ट्रेंडिंग में रोजे गाना चल रहा है। अरे दीपको! का चिल्लाते हैं? इधर ही कहाँ है? किधर रहता है? अरे हम तो बैठे हैं। कल के यहाँ वहाँ हेर ना कब से हम। घर में आके को जाए झाँका? आए झाँक के भाई घर में गए हैं। या, तो हो घर में, उन्हीं सो, हम तो बाहर में आए घाम दिखे। जीजा फोन करेन, वो अगोरत हैं। का करे के? कहेन कि आवा, खिचड़ी ले जल्दी से। तब खिचड़ी कब जाए? चलबा, तैयार होबा तब चलो, वैसे में चला। खिचड़ी भर रखा बा, सरऊ के तोके हम इहाँ तो हेरत कब बैठे हम। फोनो ना करे, करो तो हम गए। मोबाइल हमारी जगह खत्म, जल्दी बोरा उठाओ, चल जल्दी से। हम तैयार हो, कब घूमे गए यार। सेटवा बंद कर। ना, सेट बंद कर, क्या उठ कर रही है, चल। चिल्ला मत, नहीं तो मैं जाऊँ नहीं करूँ। हाँ, जल्दी चल। चल रहा है, चल। अरे नहीं, ऐसे गुड़िया, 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 तब। धक्का का मारता है? जल्दी, जल्दी चला, का जल्दी तू रख। रखाइए। एक तन बे। अरे ताना चढ़ाइबे कहिए रे ताए। अरे आज तू हूँ बड़ा बेकार है। अब जाबो के खिचड़ी में। पकड़ जल्दी जाए, पकड़ जल्दी पकड़। हाँ। लेकिन घुमाओ। हाँ। चल। चल। छिलबो। चल। छिलबा। छिलबा। तो ध्यान नहीं सारे। कैसे लागे? कैसे लागे रे? हाँ? करे जोर से ना ठेलता। ना। बस। चल। ठेला। फिर देखा। संभाल के चल। ये ढूंढी ढूंढा फोड़वा दे बस सही जो। अच्छा बता सारे। हाँ। कब तक पैदल चलब हमन रे? चला उतना ना हम बैठ चली। अरे तो चल, हम बैठ चली ना। नहीं तू चला, हम बैठ चली। नहीं हम बैठब। चल। हला, हला, यहीं चलावा, हम जाती घरे। चल भैया, चल भैया, बहुत भैया। अरे सारे मुर्गा बना रे, उठ जल्दी चल, पैबे ना खाएगी। बैठ, बैठ, जल्दी चलाओ। चल ले, चल। चल सरवा जी ने, जल्दी, जल्दी चल, चल ना आओ। सही बे, अच्छा बता ताए, कब तक पैदल लिया चलबे ताए? हला तू अपन साइकिल, जय श्री राम। हम जाती घरे, टेम्पू पकड़ पहुँच जा, अब तू धीरे पतली गाड़ी ना पा, पहुँच जा। ए भैया, ए सुन रे। अरे सारे साइकिलिया ना चलाए पाइब हम। अरे भाई, बस, साइकिलिया छोड़ चला गया। करे, आवा रे दीपा। अबे भैया, कुछ न करब, आओ, आओ भैया, आओ, आओ, आओ। मोर भैया आवा, मोर भैया आवा। भैया मौसी ना है, हम जाती घरे, दिमाग कब से खाया ना जब घर से निकला है। जा दी, जा। ए भगवान। आवाज। नहीं अइबे अब तक ना? ठीक बा जो। अब हम अकेला जाही के पड़ी। अरे बप्पा, बप्पा। पता न का, का झार भरा बा एमे। ओ बप्पा रे। भैया, ए भैया, तोहई हम पूरा खेते ओते में हेर ना आए, तू कतौ देखाते ना रहा, सबेरे से कहाँ गायब रहा? आन्हर त ना आई का, दुआर में ना आई जाए के, खेते में का करे हेरे जात रही? उ कहत ही, हाँ। हमरे बूढ़ा फोन कर रहे हैं। हाँ। कहत हैं खिचड़िए कहिया आए तोहरे घर से। कहिया आया एक आदमी, कहिया भाई 10 दिन खिचड़ी। ए भैया सही में बतावा, हम जाबे लेके खिचड़ी, सब लखत हैं। खिचड़ी, एक काम कर, आज हमार का कहिया था, हमरे ससुरारी से आवत हुए खिचड़ी ने, तो मैं देख लेबे कौन कौन बढ़िया चीज रहे, उहे तोहरे के यहाँ भेजवा देब, ठीक है ना? रड़ुआ आवत है ओमे। अरे पागल, रड़ुआ ना, ओके कहते लड़ुआ कहत हैं, पागल हाँ, कहते मतलब हैं। उहै, हाँ, उ का कह जात है, बूढ़ा कहत रहे ना, हाँ। बहुत बढ़िया लागत हुए वाला ले। तोरे बूढ़ा के तो पता नहीं कितना लार चुअत रहत है उनके, जैसे जना था कि यही खिचड़ी जाए तबे खइहें, खरीद के ना खाई सकत है अगर इतना मन हो गई तो। तो हाँ? तोहरे ससुरारी से आवत है तब ना आई। हाँ, तो हमरे ससुरारी से आवत हो, तू वही भेज देबे, दे हम सुताई दे। अगर भौजी कुछ कही तब? का कहिए, मालिक हम ही को हो। जात ही हम भौजी के लगे। हाँ, जो। अबहीं आई नहीं, तब से आई जात भेजवा। हर साल मैं नइखे जौन भी निक निक सामान ना कुल लेके चली जाई हैं। ये सब देब ओब ना, देखी का करत हैं, खरीद के ही ले जाए। ना कहीं अपने भाई बाप से मांग के लेके जाए, मैं नइखे जितना आए बढ़िया बढ़िया हमें भी दे आए, तो मांग ले जाइए ये। जैसे अगर चीज आके देखे ना रहते। हर जब तनका दुए चार दिन रहे खिचड़ी के सीजन, तभी पहुँच जाए। भौजी, तू यहाँ बैठी हऊ? नहीं, ऊपर लखत रहू, ऊपर बैठी है। हम सोची हमरे खेतवा में होबू, तबे इधर उधर ताकत काहे है। कहत ही ना। हाँ। आज तोहरे नैहरे सब आवत हन खिचड़ी लेके ना। हाँ, तो उ त अइबे करे का, तोहरे मतिन हन का? का करे भैया? भौजी की जौन आवे ओके उठाए ले जाई। भैया जब से बियाह करे हैं, अपना इतना कंजूसाई करत हैं, कुछ देते ना है, तोहरे नैहरे साथ कहीं यही में से दे देबे। और साड़ी उड़ी कहाँ पहने हो? ये पहने हो ना? ई तो बहुत दिन हो गए रहन है। भौजी बताई, जौन तोहरे नैहरवा से लड्डुआ आवत था, बहुत बढ़िया बादाम उदाम डाल बनता ना, दे दू हम्मै ना एक झिल्ली। उ हम खाली अपने बिदा मंगाए है, खाली 10 ठो मंगाए है, हम केहू के देबो ना एक्कौ। कंकाई नहीं, ई भौजी ना आई है। कहत ही, भैया त कहेन है, अब्बे आवत होइहीं लेके। हाँ, तो चला, जब कहे ना, तब देखा जाए। देबू ना? हाँ, चला, एक आख ले लू, और का करबू, का कुल लेबू का? हम 10 खाली मंगाए अपने बिदा। चला। तो हर साल पहुँच जात हो, तोहे लाज नाई लागत कि 10 दिन खिचड़ी रहे तो ही पहुँच जात हुआ ना बिदा? हम अपने नैहरे आई है, तू ऐसे बोलत हो, अब्बे हम भैया से कहत ही। जा ना बोल, जा। जात ही कहा कह देब, कहत ही हर साल चली आवत हूँ, एक एक थरिये ठूसत हूँ, खात हूँ, ऊपर गठिया के लेके जात हूँ। जा, जा, जौन करे हो, जा कह लेही तोहर भैया हो तू। हर साल पहुँची रही है, एकदम ललचाई हैं। अरे जीजा सारे, Happy New Year। Happy New Year जीजा सारे। अरे राजू, कि तो हैप्पी कहा, कि तो न्यू कहा, नहीं कि तो जीजे कहा, कि तो सारे कहा, एक ही कहा। इतना राजू सुबेरे चला, कैसे कैसे आवत है जौन इतना लेट हो गया? ऐसा रहा ना जीजा, रास्ता में जीजा, छोटका भाई उ सारा हमें संगे छोड़ दे। पहले खड़ी कई तब आवा बतियावा, खड़ी कर साइकिलिया, खड़ी कर। बोरा उतरवाए ले। हाँ? बोरा उतरवाए ले। अरे राजू तू तो, अरे यार खटियो तोड़ दे, हाँ? तो ही तोरा, हम ना तोरे हैं। अरे राजू नहीं तो आवत आवत एके हमार खटिया के जितने खिचड़ी ना लेके आवत है उतने के तोड़ी ना आवत है। कैसन बड़ा छोटवार बोरिया लिया है हो? ऐसा ना ना, बोरवा इतना बड़ा रहा, माई का इतने बड़ा बोरा लेके जो। बस, साइकिल ये पकड़ा। ओहरा खड़ी कर दे टटिया में। पकड़ तनी खड़ी कर दे। हाँ, ले, छोड़ दे। अरे राजू, तू का का लिया है इतनी नन्ही भरे के बोरिया में? ऊ लिया है, हम बताई? हाँ, बैठा, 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 तब बतियावा। का का लिया है? ढूंढी लिया है। ढूंढी? हाँ, ढूंढी, ढूंढी। अच्छा, ढूंढी। हाँ, हाँ, और रड़ुआ लिया है। का? रड़ुआ, रड़ुआ। अरे राजू, तू गजबई है, वह हमरे बहिनी के नहीं, तू रड़ुआ, रड़ुआ, लेड़ुआ का? हाँ, लेड़ुआ, वही कर लेड़ुआ। हाँ। और अट्टा लिया है। का? अट्टा। आटा? अट्टा। अरे जौन उज्जर उज्जर मोट मोट लंबा लंबा होत है। मुरई? नहीं। अच्छा, है। अरे मीठ मीठ लगा है, अट्टा, अट्टा। धन्य है तू, जा। अरे यार, आटा का होत है? आटा ना कहा गई, अट्टा। अट्टा मतलब जो मोट मोट होत है, लंबा लंबा, इतना बड़ा बड़ा, उज्जर उज्जर, जौन चीनी वाला बना रहा था। अच्छा, अट्टा, अट्टा। गट्टा, तब राजू गट्टा कहा, अट्टा कहा था। और बताओ, हाल चाल ठीक है? कुल तो ठीक है बाटे, मुर्गा चुर गया हो। कैसे मुर्गा? हम खबर पा दे मुर्गा बना आज। अरे यार, गजबई है। हम सुने आन्ही पानी आवे वाला हउवे, तू आए के खिचड़ी तुरंत दे के लौट जावा राजू, नहीं तो चला ना जावा घरे राजू, यहाँ खाए के, मुर्गा खाए के चक्कर में आन्ही पानी आई जाए, दिक्कत होइ जाए, पता चला इतनी नन्ही खाए, कतौ हेरा ओरा जावा तब। घरे फोन करा, जल्दी जा पहुँचाओ, मुर्गा बना बाटे, तो मैं जल्दी आई है। हम बदवा में फिर फोन करे रहे, कहा भैया बहुत तेज आन्ही पानी आवे वाला हउवे, वो जाए तुरंते उतार के उन्हें भेज दे घरे, तू चला जा अब घरे। तो बाबू कहाँ है? हाँ, बाबू कतौ गए हैं घूमे टहरे। उन्हों कहे थे हैप्पी न्यू ईयर। अरे यार, जाए देता, तू गजबई बोलत है, तू चला जा घरे जाना, नहीं तो आन्ही पानी आई जाए, दिक्कत होइ जाए, नहीं तो मुर्गा तुरंत बनवाए होई। आज हम रहवैया रहे हैं। अरे यार, गजब है, तू बैठा, पहले बैठा, तू समझत ना है, तोहरे घरवा के देखे छेड़ बोकरी तू ही चरावे वाला अकेले ही है, समझा करा बात। ऊ हमार छोटका भाई चराई ले, चराई ले, हाँ? चराई ले। अरे यार, ना चराए पइहे, तुरंत पहिने तू आई जाए, यही लगे निकल जा, जाने? जा, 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 जा। 2-3 दिन हमें यहाँ रह सक रहे हैं। गजब है भाई, तोहरे घरवा के संभारे? ऐसा ना लइए, ये मजे के लिए आए थे, खत्म कैसे होए? गजब है यार राजू, उठा, जा, जा, देखा, तू चला जा, तोहरे घरे से फोन आइ रहा, तू जा, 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 चला जा, जा, उठा, जा। जा, चला जा, मुर्गा उर्गा आया, दूसरी दाएं बनवाए देबे, जा, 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 साइकिल ले ले, जा, जा, चला जा, टाइम से चला जा, बस सही रहे, साइकिल निकाल ले, जा, जा, जा। बोरवा लदवाए दे। अरे बोरा, बोरा एहरे है ये। जा, जा तू, जा, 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 जा। चला जा, जा। टाइम से पहुँच के फोन कर दे हम्मै ना। रात तो हो गया है, जाए में रोक ना होए यार, जा तू घुमावा, जा। आज रोक ले यार, हम्मै ना। नहीं, टाइम से जाबत ना लेट हो, जा, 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 कम से कम आई है, मुर्गा खाई आई है। अरे राम रे, चली घरे में लेके दे, लेकिन का करे, यही खोल के देख ले, का का आई है उहे। तनी एकदम मस्त आई होए, पहिले थोड़का लाई वही खाई। ई का है वो? अरे उहे तोर भैया आई रहन, दे के गए ना, हम कहे रुकबे ना करन, कहाँ हम जा चली हो? हाँ, खोल के उहे चल, कहाँ गा? कहे ना कि हम जात हई, का करे रुकब, घरा बोकड़ी उकड़ी चरावे का, हमहू कहे जा। जबरदस्ती रोकक चाहत रहा ना? जबरी रोकत रहे, हमका बैठा, कम से कम मिल ले तू सबसे, तो कहत है, "नाही, नाही, बहुत जल्दी हो," चला गए। तब ही ना। ए भाई, हाँ? रड़ुए लिया है। बैठ तू, तोहार इतना बड़ा मिनट में ये है। बैठ। हरदम तू चिल्लात रहत है। अब भाई खोलत, खोलते है तब से। हमरा भूख लाग हमारे नैहर के कुछ सामान दिया जिन, बताइ देत है। हाँ, ठीक है। का कहत है? भूख लाग है, एक हमें देत खा ले। तोहर त, तोहरे मुँह बढ़ा रहत है हमेशा। तै के एक्कौ ना मिले, समझी? बतावत है। हम का रोवे लागम ना देबा त। ले, अच्छा ले, लइए खा। ई का है रे? लाई। ई कैसन? कुल कैसन भूसा आई हौ? ये हमारे सब को लइए ऐसे मिलबे करत है। लइए ऐसे मिलत है? और? ला खाई देखा। नहीं, हम ना खाब, तू खा। भैया, कह तब खाए रस के तब जानी कैसे मिलत लाई। ई हमें लागत हौ ना, वही भूसा ऐसे बांध बांध रखा रहा, वही ले जाके खिचड़ियो रख दे रही। फोन करके बता रही हमें। अब लागत हौ मिक्स होई के चला आए भूसा। हमें लागत ना, का कह गया था तब। हमरी यहाँ मिक्स होए बिना, आवे बिना रहा, और बाकी कतौ ना आई ने। और कहाँ चूतिया हमें समझत है? और कहाँ जाबे करत है? बड़का मोबाइल है ना, देत खा ले, देत खा ले, हम जाते हैं। ए, जान के मंगाई है। बहुत सही है। खाली मोबाइल हाथ जाबा, खाए बिना खाली मोबाइल हाथ जाबा। अब एक काम करत है, ऐसे तोहरो की हम भेजवा देते हैं, हमरो पैसा बच गया। तू रात भेजवाओ हमरे की है। भेजवावे का, इतना बड़ा तो मोबाइल है, कहते हैं, "ले ये घंटवा दे, रड़ुआ खाई है।" ले जा खा, ले जा, हौ दिन भर के खा यार। तोहरे ससुराल का तू हौ, तोहर मेहरारू हौ दिन भर के खा। हाँ, तो मुँह तो तोहरा ही इतना बड़ा भरा है। मुँह इतना बड़ा भरा है। हाँ, सारे भूसा लिया के अब ये हम चलते तोहरे घरे भेजवाई हमारे देते। घर भेजवाबा, हमसे डांट ऊपर है से। पागल कतई के। पगले है का रे? ले जो भैंसी के आदमी के, ले जो आदमी काम में ना तू खा। तोहरे ससुरारी से आई बाटे, बखान बखान ले खा, गाँव गाँव डोल के। ए, करवा, ले चली भैंसी एक डाल दी, कम से कम भैंसी एक भर एक तो हो जाए। बिया खिचड़ी मूड खराब कर देना भाई, बताई बाबा मैं वो तब। ले चली भैंसी एक डाल दी।